भैया। हाँ भैया। बहुत सोचान हो, का बात है? का करी बाबू बहन, घाम में जरि मरि के आओ। हाँ। और जब खाना मांगो तो मेहरारू बिखरी बा। ऊ काहे का? अरे का बताई भैया, हम तो वह बटनिया वाला चलाइत है। छोटकी मोबाइल? हाँ, छोटकी मोबाइलिया। और मेहररुआ एतत का चलावत है का? ऊ एतत बड़ा मांगत बा। अच्छा। काहे गए रही नइहरे? हाँ। तो ओकर बहिनियो बड़ा बड़ा लिहा है। अच्छा, और ना बड़ा बड़ा लिहा। हाँ। तो वही खत्ती परेशान बा। जौन बिलौजिया में नाई है। हाँ, जौन बिलौजिया में नाई हमार। और ई मेहरारू, मेहरारू नकल कई के चलत। अच्छा, अच्छा, अच्छा भैया। का देखते हो, नहीं चला करती तो ऐसे देखा करत ही। हाँ, राही में चाहे जैसे लड़ भिड़ी। चाहे जैसे लड़ भिड़ जा। और पीछे हारन मारा करो, कौनो फर्क ना आई। कौनो प्रभाव ना आई। ठीक है, तो उहे चीजिया वही खत्ती गरमानी बा बाबू। मेहररुआ? हाँ। वही खत्ती गरमानी वही खत्ती गरमानी बा। अब यह खाली मोबाइल देख देख नकल कई के कि वही लिए हैं, वही लिए हैं, तो हमहू बड़का चाहिए। अच्छा। हाँ। जाने खाली मेहरारू देख कर नकल से चला करिहे रोडो पे, देखा करत थी दौड़ दौड़ के मुहा। हाँ, ये ना हो मेकअपवा कहूँ डाउन होई गो हुए। वीडियो कॉल बात कई के बात करती। नाई तो वही के नाता हम नाई दियत है। अच्छा भैया। कि हम कहूँ कामे बूते चला जाई। हाँ। और भैया आजकल मोबाइलियो में जानते हो। हाँ, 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 हाँ। और घर ही रसगुल्ला काटा है। हाँ, हाँ, हाँ भैया। तो वीडियो कॉलिंग में जानते हो। हाँ। कि हरवा जब देखे तो भैया मना पिघल जात है। हाँ भैया, अब बाबू देखना उस बटबो की हमार मेहररुआ। अरे नाई भैया, सही कहा तो बात है। तब? नाई भैया, तो वीडियो कॉल वाला काम ना रखो, जे दिहे बाटे वो नहीं दिए रहा। हाँ। और रात दिन तू ठेलवे चलावत हो। ठेलवे चलाई था भैया। हाँ, हाँ भैया, तब तू का जानो, तू खाली पैसा में गारता। तब? हाँ, हाँ, और मेहरारू वीडियो कॉल बात करत है। अब वही के नाता भाई दिहन नाई। अच्छा, हम कहें क्या ने पहिले दिहे रहा हो। आ एक जने पंचम बाटे, वो हमरे घरे ढेर आवाजाही लगाया है। हाँ भैया। वही मेहरारू चक्कर में। ठीक है, तो यही कुल बात हुआ भैया, यही नाता हम टेंशन में है। मोबाइलिया खरीद के दिहो भैया। नाई भैया, मोबाइलिया अब हम देबे नाई करब। तो दिहो ना भैया। हाँ। जुग जमाना बहुत खराब चलता है। हाँ। दिन भर जाओ मजूरी करो। उहे तो बात बा भैया। और वीडियो कॉलिंग बात हुए। बात ही हुए। तो भैया देख लियो, एक बात बताई। हाँ। जौन कहत हो तौन सही कहत, नहीं तो हाथ दिला कहे तो खरीद के दिया। नाई बाबू, हमारी इच्छा नाई कहत बा। ई बर्बादी घर है भैया। हाँ, उहे तो बतिया सोचित बा भैया। रात दिन जाओ तू दिल्ली बम्बई रिक्शा चलाओ। हाँ। और मेहरारू इतना बड़ा मोबाइल में घूमे। हाँ। हाँ? हाँ। तो भैया अब बाजार करे घूम घूमी। उहे बतिया है, उहे बतिया, वही के नाता डेराई था। नहीं भैया, तब तोहे जौन दिमाग के में उहे करो, तू समझदार हो। हाँ। तो ई राय तोहार ठीक है। हाँ। बड़की मोबाइल ना दिहो, ई लमका ना दिहो। हाँ। ततकई दिहो। हाँ। जौने मुँह ना देखा है। हाँ। और जैसे लमका दिहो भैया, हाँ। तैसे मुँह देखाए ला, हाँ। तैसे बात करे लगी है। हाँ। और देखत हो भैया, जुग जमाना है खराब। अरे भैया, देखी था मुँहा बान्हि बान्हि। ऐसा बगलिया कहीं नुबुक जात ही। चीन्ही नहीं मिले कि आपन हुए कि आन हुए। पराया हुआ। हाँ भैया, सही के हो। और एकरे बाद में भैया देखो, भुलाने ई काम किहो ना, ई खाली नकल है भैया। उहे बतिया। सब अरे नकल केतना है। जनी उहे वीडियो कॉलिंग कई कई के कान कहाँ, कान कहाँ गायब होइ गई। हाँ भैया, ई सही कहो। जाने हो कान केतना जने हाथ धोए बैठा हैं। हाँ भैया। हमरे सबका धोवे के नाई बा भैया। बहुत जने पबजी खेल के लूट लिया था। हाँ। हाँ भैया, तो देखो एक बात बताई। हाँ। तोहार समझदारी ठीक बा भैया। हाँ, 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 हाँ। भैया छोटकी मोबाइल दे दिए उचित है। हाँ। बड़की ना दी, और जब बड़की पाई जाए, हाँ। तो पता करो कहाँ पाई है। तो खतरा से खाली नाई है। हाँ भैया, वीडियो कॉल वाला काम ना रखो। ना रखो। चलो ठीक बा, तो दिमाग में रही। अरदेस परदेस कमाओ। हाँ। और ओकरे बाद में सारा दिन यहाँ से हर्रैया बस्ती बहुनान घूमे, मुफलर बांधे, चिन्हिन मिलत बा। हाँ। एक चीज और समझ में आवत बा हमरे। हाँ, हाँ, जैसे ओका बड़का जब दई दीन जाए लमका, हाँ, तो मेरे ख्याल में ढेर लागी। तो वहाँ ढेर डरावे के पड़ी। हाँ, जब रतिया दिना नेटा चली, हाँ। तो खर्च नाहीं होई। और मेहरारू केतनो नेट होइ जाए तो उन्हें कम रहत। हाँ, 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 सही ठीक है। वीडियो कॉल में खेल के खर्च कर दिया। वीडियो कॉल, सीरियल, यही तो कुल दिना उन्हन के कटत। नाहीं भैया, जब बड़का रही, हाँ। तो उहे ढेर पैसा लागी। हाँ। और जब छोटका रही, हाँ, तो उहे कम लागी। हाँ। तो भैया छोटका ही लियो। उहे तो हमहू सोचित बा। हाँ, ये छोटका लइ लेबो, हाँ, तो उहे थोड़े रिचार्ज परत है। हाँ, हाँ। और बड़का लइ लेबो, हाँ, तो रात दिन तू कमावे करबो भैया। हाँ। वही बड़के भरे तू नाई पूर तो मेहररुआ हमार यही के नाता पगलान है, काहे से हमरे कुल सलिए उहे बड़ोर कैली है। क्या ना होइ सकत है, केउ राय दिहे हुए कि लइ लियो, हम रिचार्जवा डारा कर। इहो होइ सकत है। हाँ? इहो होइ सकत है। तो भैया बड़का लिहो ना। ना, ना। जब उ बड़का लइके मिली तब पूछो कहाँ पाए रे। अरे पूछे के बा, बहुत जने जे दिल्ली बम्बई चला जात है, हाँ, हाँ। चाहे दुइये महीना खातिर, हाँ। तो कुछ नाई करिन अगर, कुछ नाई भेजिन तो बड़की मोबाइल मेहरारू जरूर हो। अब यही से उन्हन के मन गए, बड़ी मेहरारू मन गए। बतुआत बतुआत ई डर लागत है पटक ना दिए। अब पटक दिहे तो मने वहाँ कम खर्चा आई। हाँ, और नाहीं होइ सकत है अगर बड़की दइ दिहो, हाँ, तो वका लइके वो बतुआए, हाँ, और छोटका कहूँ लड़के पकड़ाए दिही, हाँ, और लइके बाल्टी में बोर दिहिस। कुछ भी कह सकत भाई। तो उहो तो नुकसान है भाई। तब? भैया। अब भैया अब का बताई, देखो एका कुल भैया काम किहो ना। नहीं, हम यही नाता तो यही बैठा रहो, कहो तू चला आयो, राय सलाह हमें बहुत बढ़िया दियो भैया। हाँ भैया, जब दिन भर मजूरी करा जात बा, हाँ, तो ई बड़क के झुमका ओठलाली कहाँ मिलत? कहाँ मिलत? मजूर दरहा मन। तब? हाँ भैया, सही कहत हो। हाँ। आपके बात सही बा कि कहाँ से तो पहिर के आवती है। हाँ, उहे बतिया है। अब पूछो तब कहा थी काव, हाँ। जौन भेजे रहे हो हम रुपया का जेबे रखे। ई तो ई कहिए कि तो कहे नैहरवा नहीं। हाँ। जानियो? हाँ, सही कहो बतिया। जानियो? अब इनाई हमरे सब था, हमरो सब रात दिन मरा जाइत है। भाई। हो सकत है भाई नैहर वाले, और जैसे नैहरवा फोन लगाओ, हाँ। और जैसे पूछे चाहबो तैसे मुँहा मुड़ लेत है। हाँ, नहीं, कहीं हे लाओ कु काल तो हमरे अम्मा तू बतुआबो। हाँ, हमरे सब। हाँ, हाँ। लइ लेथी मोबाइलिया भैया। हाँ। लेकिन चलो भैया, हमें राय बहुत बढ़िया दिहो। हाँ भैया, बर्बाद ना होए। हाँ, ठीक बा, चलो फिर। हाँ भैया, फिर मिला। ठीक बा, ठीक बा।